अब चोटिया लाग बा तो पिराए तो हइये हो। अब कौनी खान सहा, ग्लूकोज उलूकोज चढ़तइ बा, बस सही होइ जाए। अरे मोरी माई, कैसे चोटाई गईस? मथवा तनी ज्यादा लाग गई बा। ओहो देखा, तोहार तो मुँह टेढ़ होइगा बा। गंटेड़हा, गंटेड़हा देख। ई तो ट्रेलर रहा भैया, पिक्चर तो वही बाकी ही बा। आगे वीडियो बहुत मजेदार बा भैया। लेकिन ए भाई, वीडियो में आगे बढ़े से पहिले जे चैनल पर नवा हुआ तो भाई चैनल का सब्सक्राइब करके बेल आइकन दबाई दिया जा। वीडियो के नीचे भैया ऐसे लाल लाल बटन होए, ललकी बटन का दबाई भैया करिया कर दिया जाए। और ओकरी बाद में भैया घंटी आए तो घंटी के दबाई दे, फिर ऊपर वाली घंटी दबाई दिया जाए भैया। और जो भैया पहले से चैनल सब्सक्राइब किया है तो आप सबका भैया बहुत बहुत दिल से धन्यवाद। तो चला भैया वीडियो देखा जा और पूरा देखा तब्बे मजा आए भैया। सोमार, मंगर, बुध, बिफई। एक, दुई, तीन, चार, पाँच। अरे का हमार गणित लगाई डारत हा, जोड़ घटाव करत हा। अरे कुछ नहीं रे चुलबुला के माई, हम तो बस उहे जोड़त रहे कि तेरहिया कब है छेदी काका के, मतलब छेदी काका के नहीं, उनके मेहररुआ जोन मरी रही, कई दिन भवा मरे, तेरहिया कौने दिना परत बा? का तोरे मनई के, मनई मरा है, इनका देखा, तेरही जुगाड़ इनका लागा है, इनका जियरा तेरहिये में लाग बा। एकर मतलब अगर हम मरी जाई, त तू हमरे शोक में रोबा ओबा ना, बस तेरही जुगाड़ करबाई। अरे नहीं रे चुलबुला के माई, तै काहे मरबी? अरे मराई तोर दुश्मन। पता ना का होई गवा तुहे, जब से अस्पताल से आए हा, हरदम बरबरार करत है। के हम? हम कहाँ बरबराई थी रे? हाँ, नहीं बरबरात है। अबहीं काल के बात या। नींद में पता नहीं काव काव बर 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 बोले जात रहा। दका रावण सुखनखा, हकावण पता नहीं काव काव वही बरबरात रहा। हमारा सो फारू कई दे है तू। अरे वो कलिया, अरे कलिया तो एक ठी बहुत विकट सपना देख लिहन रे चुलबुला के माई। सपना में देखेन हम नरक में पहुँच गए हैं। नरक में जाबे करबा तू, वैसन कमाए है तोहार। अरे चुलबुलवा के माई, किस बात करत हइस? हम तोर मनसेधू होई, हस्बैंड होई। अरे मनसेधू बारे में यस नहीं कहे चाही, इज्जत करे चाही मनसेधू के। बाटा तो बड़ा इज्जत लायक तू। हैंड पंप हुए ये हमार। अरे अंग्रेजी ना आवे तो काहे बोलत है? हस्बैंड का हैंड पंप बतावता है। कौन मास्टर पढ़ाए बा तुहे? अरे तहूँ चुलबुलवा के माई, छोड़ ई सब बात, पढ़ाई लिखाई। अच्छा ई बताओ, तेरहिया कहिया परत ब्या? छेदी काका को जनाए मनाए है नहीं तो था कि नहीं? हाँ, अपने तरफ से तैयार रहे बा, नहीं तो सार बुढ़वा है कंजूस, सार अपने सबका भलवो न करे, बाहरी तेरही फेरही कराए खत्म कर दे। जा तोरे तेरही के नौता में आग लागे। अबहीं बुढ़िया के मरे एक हफ्ता भवा नहीं, इनका तेरही बहिन से खवाई दिए। हाँ? अच्छा ठीक है चुलबुला के माई, लेकिन तेरहिया जहिया परे तो हमें सुधि करवाए दिस तै। और तेरहिया के दिन चूल्हा उल्हा ना बारिस, खाना वाना बनाइस ना, चल के वही तेरही में खाए का है। ठीक है, हम बताइ दियब। आ ऊ छेदी काका के जौन नइकी मेहररुआ बा, कहत रही कि प्रीत भोज हम खवाउब। प्रीत भोज? अरे कहिया, कहिया, कहिया बा प्रीत भोजवा? ज्यादा खुश ना हुआ, प्रीत भोजवा अउ तेरहिया दुइनो एक्कै साथे बा, एक्कै दिने खवइहैं। तेरी के, सार बुढ़वा बहुत दिमाग की निकरा। बतावा, सार तेरही अउ प्रीत भोज दुइनो एक्कै दिने करावत है। सार दिमाग लगाए लेगा बुढ़वा। माने के परे यार, हमहू से दिमागी सारा यहाँ यह दुनिया में। अरे महाराज, फोनवा बाजत बा, उठावते नहीं? ए, चुलबुला के माई, मूड तो डिस्टर्ब भइगा। सार दुई नौता दुई दिन के, एक्कै दिन में सार निपटाई दे। केकर फोनवा आवत बा, ई के फोन करत है? Hello, I am Banwari Pandey. अरे भइया, हम काली दीन बोलत हई, काली दीन। काली दीन? कौन काली दीन? कहाँ से बोलत हा? अरे काली दीन तो जीजा के नाव हमरे। अरे भइया, पहचाने नहीं, हम साढ़ू बोलत हई। अरे साढ़ू, जय राम, जय राम। और हो, का हाल है? अरे भइया, हाल चाल बाद मा पूछा। ससुरारिया में यार दुर्घटना होइ गई थी। कौन दुर्घटना हो? अरे अपन सास सीढ़िया पर से गिर गई हैं, चोटाई हैं बहुत, अस्पताल में भर्ती हैं। का कहे साढ़ू, सास जी सीढ़ी पर से गिर गई? ए हाँ भैया, बहुत चोटाइ गए हैं, राजू अस्पताल मा भर्ती हैं, इमरजेंसी वार्ड मा। पता नहीं बचे कि नहीं, कुछ पता नहीं ना। अब हम तो हियाँ अहमदाबाद मा है, अब हम कहाँ पहुँच पाउब? जा तोहरे सब जल्दी देख आवा, भाई न्यू बताई दिहा। अच्छा ठीक है। अरे चुलबुला क माई, तोर अम्मा ऊपर से गिर परिन, अस्पताल मा भर्ती हैं रे। अरे मोरी अम्मा, अरे मोरी अम्मा, कैसे तू गिरी गई? अरे मोरी अम्मा। चला जल्दी चला, चला, नैहरवा हमका पहुँचाई दिए, हमारे अम्मा के लागे अस्पतालवा। अरे मोरी माई, अरे मोरी अम्मा। अरे अब ज्यादा रो पो ना, चल चल जल्दी, चल निकरी फट्टा से। अच्छा ठीक है, तू जल्दी से साइकिल निकाला, हम अब तैयार होके आवत हई। अरे मोरी अम्मा। यह देखा, देखा तहा भैया, आजकल के कलजुगही मेहरारू क हाल। इनकर माई छते पर से गिर के चोटाइ गई, अस्पताल मा भर्ती हैं। अब इनका परिवार तैयारी के कहत हैं, तू चला, हम तैयार होई के आवत हई। अब जाए 2 घंटा मेकअप करे, क्रीम पाउडर पोते, तब निकरे। हमारे का बा ससुर, मरे चाहे जिए, मरी जाए तो भले रहे। हाँ यार, एक तेरही का और जुगाड़ होइ जाए। अरे कहाँ गया? अरे साइकिल वाइकिल नहीं निकाले भाई, कहाँ है? अब वहीं बैठे हो का? हाँ? अरे ई मटकी इतना जल्दी तैयार होइ गई का हो? चली भाई देख आई, नहीं पता चले ससुइया टपक जाए, पहुँच ही ना पाई हम। ये भैया ससुइया हमें बहुत मानत है यार। हाँ चली यार, अगर कुछ रखे हुए गहना गुरिया यार, कहूँ लुकवा के रुपया पैसा, तो मरत बेरा सब मने बताई दिया थे कि जान हम इनका बताई दिए। चलिए भैया। अरे मोरी अम्मा, अरे मोरी बहिनी, आई गई दाई बहिनी, अरे आई गई गो मैया। अरे मोरी अम्मा, कैसे होई गई सब, कैसे गिरी पारियो तू बाहर आई के? अरे मोरी अम्मा, कैसे होई गई? अरे बहिनी, आग लाग गई खटाई अचरवा में। अरे सासू माई, ई कैसे चोटाई गयो? अरे राम हो, चोटिया तो बहुत भयंकर लागी बा। अरे अम्मा, कैसे होई गई सब? अरे बहिनी, पूछ ना, गरह लिखी रही हमरे ऊपर, थोड़ी का आम रहा, हम कहे लावा काट वाट के छोल वोल के छत फैलाए आई, खटाई अचार वचार बनावे त होई जाए। हम गए रहन बहिनी, फैलाए जैसे सीढ़िया पर से उतरत रहन, और गोड़वा बिछलान दुआरी सरका, भर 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 सीढ़िया पर से गिरी गयन। अरे बहिनी, बहुत पिरात बा, माथवा देखत है फूट गवा बा। या देखा, हमरे ससुइयो के देख लिया भैया। अरे यार, बिटिया के ना तो एनहु चटोरी है एकदम। एनहु के हरदम चटपटा मसालेदार खाए के चाही। अचार खटाई बनावे गए रहिन छते पे। भले भवा पाई गइन बुढ़ियो। अरे मोरी माई हो, बहुत पिरात बा बहिनी। अब चोटिया लागी बा तो पिराए तो हइये हो। अब कौनी खान सहा ग्लूकोज उलूकोज चढ़ता ही बा, बस सही होइ जाए। अरे मोरी माई, कैसे चोटाई गई? मथवा तनी ज्यादा लाग गई बा। हो देखा, तोहार तो मुँह टेढ़ होइगा बा, गंटेड़हा गंटेड़हा देखात बा। अरे भैया, वीडियो आप सबका अगर तनिको नीक लाग होए भाई, तो वीडियो के लाइक कर दिया जा और खूब शेयर कर दिया जा भाई। और जे भैया बहिन नवा हुआ, ये हमार नयका चैनल सब्सक्राइब ना किए हुआ, तो भाई वीडियो नीचे फट दनी देख लिया, लाल लाल बटन होए, और ललकी बटन का दबाए भैया, करिया कर दिया जा। और ओकरी बाद में भैया घंटी दबाई दिया जाए, घंटिया जरूर दबाए भैया, तनी जब वीडियो डारी हम तो आप सबके लगे पहुँच जाए। और भैया कमेंट वमेंट कर दिया करा नीक नीक, वीडियो भैया ज्यादा से ज्यादा शेयर करा करा।